माल के करनवा भरथरी बानी गइनी जोगिया रे, बानी गइनी जोगिया रे, राजपाट दीहनी बिसारन हो राम। अरे निरंजन। हाँ, जौन आज समस्या होई, सब भाग जाए। ऊपर से 50 साल, 60 साल तक ऐसे एकदम जवानी बरकरार रहा। स्वाहा। अरे, बैठ रहे हैं बाप। हाँ। अरे, कैसे देखा बाबा जी गिर जात हैं? चश्मा निकाल ला, आराम से बैठो। अरे, बाबा जी गिरा जात हैं। आओ, बैठ। एक तो अलख निरंजन, अलख निरंजन। अरे सरवा, ई कौन आई रे? किडनी चोर है सरवा। किडनी चोर, मार, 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 मार। ए, सारे बाबा जी है हम। ए, कर दारे, छोड़ मार कंडा। अरे ससुर, तोहका लोग शराब दे दे, रड़ुआ रह जाबा। हट, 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 रड़ुआ कह दे। हट, हट। अरे राम, सारे बहुत लतखोर लड़का रहे, पूरा हमार गांड मार दिए सारे। देखी, एक तो ऐसे ढोंगी बाबा बना है, जुआर पानी चला है, सारे ने नव खींच का सारे के। चली देखी कौनो दुआर उआर कचरी। हे भगवान, आज कौनो सौदा ऐसा लग जाती कि हमार झोली भर देती। चली देखी, आज दुआर तो खाली बा, कौनो लौकत त नाई हन यार। अलख निरंजन। तोहरे कमाई में धुआं फूटा बा, कतौ घुमाए टहराए कतौ। कहाँ धुआं फूटा बा है, देखे तो यहाँ देश के मेहरारू कहाँ कहाँ जात हैं, कहाँ कहाँ से आवत हैं, हम ऐसे देखत रह जात लगत के। अरे अरविंदवा ठेकेदार साथे गए रहे, पर काम ही नाहीं लगा, तो का करा? काम ही नाहीं लगा, जगह चोर है तो का काम लागे? क्यों रे? कमाई देखत अपना कमात धमात है, मार कमाई कमाई लई आवे, तू तो घरे बैठा रहबा, कोनो काम, कोनो चीज सामान बा नाहीं, मेकअप वेकअप का हमारे। मेकअपवा कहीं जाबू कहाँ तू? कहाँ ई घरे में रहे बा मेकअप करी। अपन घूमत टहरत सब इतना बढ़िया बढ़िया मेकअप कर अरे जाए दे, दूसरे के जिन देखा, वो सब लगाए नहीं राखी, घूमी ही जाई जाए। 10 साल बियाह भय हो गया ना, कुछ ना कुछ सब ऐसा बा। चला ठीक बा है। माल के करनवा भरथरी बानी गइनी जोगिया रे, बानी गइनी जोगिया रे, राजपाट दीहनी बिसारन हो राम। ओ निरंजन, बड़ी यहाँ आवाज आवत है, लागत या बाबा, बाबा कहत बाबा आई गो। बाबा आई गए। भिक्षां देहि। ले, इनके चला बाबा जी आई गए। एक पलारा लइया के दे दे इनके से भिक्षा। आ गए भला, कब तक भगवान, भगवान करत रहे, बाबा जी आई गए। जीते रहो, जीते रहो। चला बाबा जी गोड़े गिरा, भगवान न मनबा। चला पहले गोड़े गिरा बाबा जी। आई जाते कि नहीं इनके जब ना मनबा बाबा जी कहाँ? चला बाबा जी बैठो। इतना रिस्पेक्ट दे देते बहुत बार, बैठ जा। अरे शांत रहा, शांत रहा, आपके दरबार में बाबा आया है, हम जानत है लूटे खाए आया, बैठ। बैठो। नहीं, बैठा बाबा जी, नहीं, बाबा जी देवी, क्या बोल रहा है? बाबा जी कबो मनबे कबो तो कहाँ से भगवान पूरा हम करे नहीं बानी दी, ई ढोंगी फोंगी हम नहीं, हम मानी तो नहीं। अरे हम ढोंगी नहीं, अखंड भोगी है यार। हाँ, बैठा बाबा जी। अखंड भोगी है। बैठा बाबा जी, बैठा, बैठा। हाँ, बैठता ना। अरे बैठ रहे हैं देवी जी। अरे कैसे देखा बाबा जी गिर जात हैं? चश्मा निकाल ला, आराम से बैठा। अरे बाबा जी गिरा जात है। आवा बैठा। एक तो सार वैसे नकली बाबा बनाई, बैठ। सार हमार काम गड़बड़ा गया। अच्छा, नहीं वो रसे झारत रहे, बैठ जा। लगता है काफी बड़ी समस्या है तोहार लोग की बाबा। समस्या यही बा। समस्या बहुत बा बाबा जी। यही कोलिवा से गुजरत रहे, देखत रहे तू लोग बड़ा कपट टपट मुगरियन की नाई लड़त रहा। तो हम सोचे चली कौनो हाल समस्या देखी, का उ दिक्कत है तोहार लोग। बड़ा समस्या देखा बाबा जी, हमें बहुत दुख बा है। अरे देवी, तुम्हारे दरबार पे बाबा जी आ गया है, अब कोई भी ऊपर नीचे अंदर बाहर जो भी समस्या है सब दूर हो जाएगा, सब दूर हो जाएगा। बस शांत रहो, बाबा जी ऊपर भरोसा करो। अघोरी चंडारी मुंडाय नमः। 10 साल शादी भय होई के बाबा जी। बाबा कंजूसई दिखाया का, ई मोरवा पंखवा एकड़ पाए रहा। अरे वो सब ठीक है। और बतावा, का परेशानी, का समस्या, का मुसीबत, का भाई, कौन पहाड़ बतावा? बहुत परेशानी बाबा जी। अरे जाए दे तू, एहने का बतावत देखा अरे तू चुप रहता, तू तो कुछ करबा ही न करबा, कमाबा ही धमाबा न करबा, ऐसे हमके बिगड़ के बैठवाई देती। शांत रहो, शांत रहो, आज पूरी समस्या दूर हो जाए। का दिक्कत है बेटी तोहार? दिक्कत बहुत बाबा जी। अरे कौनो दिक्कत नाई बाटे, अब दिक्कत सब दूर हो जाए। हमके अगर समस्या दूर न बा न, बेड़ऊ रखे यहाँ। कैसे बात कर रहा है देवी? देखा बाबा जी, हमारे 10 बीघा जमीन बा है। हाँ, और हाँ। पूरा इतना बा, लड़की उड़का न काहे बतावत है वहाँ, ई बताई दे 10 बीघा जब ना बताओ तो कैसे होए? बाबा जी बतावा ना, एको लड़िका वड़िका ना रही तो। अरे तोहार समस्या समझ सकत है बेटी, तू इतनी सुंदर सुशील हऊ, ई सार छोहारा नाई तू पति पाइ गयू, कहाँ से तोका खुश रख पाए? माई बाप जौन करी उहइ लेके रहे। सही कहत हऊ, ऐसन छोहारा। इनके देखा तो बड़ा मोट का है। हड्डी चमड़ा ही दिखा, हड्डी दिखा त चमड़ा था। तोहार समस्या पूरा दूर होइ जाए बेटी, आप दिक्कत जिन करा, बस यही बात तोका अच्छे झारे के पड़े। तो झारा तब बाबा जी देखा ता कर। अरे हियाँ ना झारा, हाँ ओटे चले पड़े। अरे बाबा जी ओटे काहे लिया जाबा? ओटे पोटे ना, ई झारई। अरे मंत्र ओंत्र कोने झारा जात है, ऐसे सबके दिखाए के ना झारा जात, तब जाई मंत्र सूट करत, तब जाई के, हाँ। नहीं, हमके पता नहीं। अरे बाप रे, बैठे पड़े हमका नीचे। बैठा। हमके लागत है बहुत दमदार ओझा बा। हाँ। झरवावा। बेटी, ऐसे सामने ना झार पाऊ। हाँ। जब तक ये जही ना, तब तक ना झार पाऊ। काहे कि हमार मंत्र पे कौन सूट करे, पूरा ऊपर ही जाए, पूरा बाउंस कर जाए। कई घंटा। ठीक। इनका भेज दा, तब तोहार बढ़िया झारा, तब जाए मंत्र लागे। अच्छा। नाहीं तो एको मंत्र लागे उगे ना। कही देत है, यही झराए हमरे सामने, समझा? मंत्र वंत्र लागे चाहे जो नहीं। इनका झारी कि ना झारी? देखा थई कब से तू लोग लड़ाई कई रहा है एक दूसरे से, कौनो समस्या का समाधान होत है, ऐसे सामने होत है? और का? ओटे बीचे होत है। अरे, उ तू ना जनबा। ऐसन कर, ना जनबा। ऐसन कर, तू 10 मिनट ले चला जा, अच्छा, देख ताक दे बढ़िया से। 10 मिनट के लिए जात ही, आउ तुरंत। अरे, तू यार, 10 मिनट के लिए चला जा, देखा एकदम इतना जवन जवन मंत्र मार देवे, एकदम टनटनाए जाबे, तू टनटनाए जाबे। बेड़ा लइके आवत है। अरे, जा बेड़ा। अब एके बिना हम आऊ तब तक एके उठा देहे सामान उमान। अरे, अरे, जा, एकदम बढ़िया झारा। लागत है। झारा बाबा जी, अच्छा सही से। अरे झारा। दीदी, अब तू शांत बैठी रहा, बढ़िया जवन मंत्र मारब कि एकदम या भंखेल बाबा, ऊपर से नीचे जवन होई सब कुछ रोग दियार सब भाग जाए, या ऊपर से नीचे बनी रहा, जवन आज समस्या होई सब भाग जाए, ऊपर से 50 साल 60 साल तक ऐसे एकदम जवानी बरकरार रहा। स्वाहा। बाबा जी, हमार गोड़ा हाथ बहुत। अरे बेटी, एकदम परेशान मत हो, बाबा एकदम अघोरी बाबा बहुत दमदार बाबा है। बाबा जी, हमरे ना धन दौलत बहुत बा, मगर बस लड़के ही हमरे ना है। सही। हमरे केथौ कमी नाही बा, केथौ। इतनी सुंदर सुशील तू हऊ, ई सार छोहारा के नाई पाए गई हऊ पति, का तोहका खुश रख पाए? रख ले है, मतलब कुछ हमरे भूत प्रेत बा ना। अरे हम सब ऊपर जितना होए तोहार सब रोग ऊपर से नीचे दाएं से बाएं सब एकदम हम दूर कर देब। आप बस एकदम बाबा जी इतना परेशान है, एक ठे बछिया मर गई आज। अरे छोड़ा बछिया जाई दे, तू अपने जवानी में जिन परेशान रहा बस। अच्छा। हाँ, यही दिक्कत बा। हाँ बाबा जी, कष्ट दूर करा तो हमार। बाबा जी की बात ध्यान खोल के सुना। बतावा बाबा जी। देखा, हमार जहाँ उठा बाटे अड्डा जानत हू? नाही बताउबा तब जानब ना। देखा, उहीं अबू तबई झारब हम। कहाँ तहार अड्डवा बा? तालाब देखे हऊ? हाँ, हाँ, तालाब तो देखे हूँ। तालाब जे आवत है एकदम बढ़िया से हम निहुराइ के झारी थी। कुटिया। कुटिया। हाँ, अच्छा। देखा, उहीं सबके बोलाई थी हम, और उहीं बढ़िया से एकदम बन निहुराइ के झार देबे, समझ ले सार कौनो समस्या। भूत प्रेत सब भाग जाए। अरे, 4-5 साल तक तोहरे दुआरे कौनो मडराए न। बस यही बात, हमका 10 मिनट तोका टाइम दे पड़े। मगर लड़का उड़का है? अरे एकदम लड़का ऐसे गोर गोर चमड़ा चमड़ा वाले होई, पूछबे जिन करो, एकदम दूधे के ना। हाँ, हाँ, बाबा जी, हमें बहुत कष्ट बा है। बाबा के पास ऐसा ऐसा जितना शस्त्र पैसा रुपया कहबा उतना दे। अरे हमका पैसा वैसा ना चाहे बेटी, बस तू हमरे दरबार पे आई जाऊ, बस माथा टेक लू, बस। बस। समझ ला कि जवन तोहार पूरी समस्या होई एकदम सब निखोरी बाबा झम्म कई दे। अच्छा, निहुर के सब माथा टेक ले। अरे माथा एकदम हम जवन जवन ब्रह्मास्त्र देम ने, तोहार पूरी समस्या ही दूर हुई जाए। अच्छा बाबा जी, झार दर्द से बड़े। कल्याण वस्तु। समझो, एक बात बताई, सरवा जवन गिरगिटान की नाई पाई गई हऊ, तोहका रख ना पाए। हमार मन कहत रहा कि हम जोगी ओगी हइये ही है, आवा दोनों जने फरार हो चली। नाही बाबा जी, ऐसे न करबै। इतना हमें धन, हमरे कौन कमी बा बताओ, तोहरे बाबा जी के संगे हम क्या बतावा? इतनी गदगद जवानी पाए हऊ, ई सारे गिरगिटान चक्कर में रहबू, पूरी तोहार नाश कई दे। अच्छा खासा ओझा खासा है, कमाए के दुई रोटी खावा जाए, अपने रामदास कुटिया में रहवा जाए। अरे का विचार बा? हाँ? पहिले तू आवा, हम तोका फूकब, ओकरे बाद फिर तोका समझाऊंगा। चला, कुछ दान दक्षिणा दे। ई बबवा अबे तक यार जाई घरे, जाई कि ना जाई, कुछ समझ में नहीं। अरे भैया, हे भैया, का जानी कौन पाखंडी साखंडी आई बा, मुड़े में कंडी कान बड़े लटकाए बा। हाँ, हाँ, आई बा, आई बा, आई बा। अब कहत बाटे, चला भाग चली भाभी के। बक। भाभी के लिया, भाभी के काम बनाओ। सही कहत है। चल, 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 चल। हे, हे, बेड़वा ले ली। बाबा जी, सही हमके बहुत कष्ट अरे, हम सही कहा थे, इतनी सुंदर सुशील चमकत जवानी तोहार, ई सारे गिरगिटियान चक्के में। चला देवी, कुछ ना, दक्षिण दल लाई आवा, दान दक्षिणे दा, चली। चला बाबा, तोके हम तो 400-500 दे देते, तब से जा, तब इकट्ठा ही देबई। जाई लेते आई। बाबा जी ध्यान देहा हमार। अरे, जवन बाबा एकदम सबका ध्यान दे। ए बाबा जी, ए खुलता ही नहीं बाबा जी से खोलता। ए है यू गठिया से खोलता दे। खुलत ना का? हाँ बाबा जी, है गठिया नहीं खुलत बा है। बाबा जी खोल दो। अरे खोला रचे बढ़िया से। यही बरे कहत रहे कि ऐसा मन से आज ये साथ की खोल नहीं पावत बा। उठा ला। रुका, फैलावै दे। रुका, हमहू का अपन खोलै दे, तबै ते लेबै। चल, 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 आओ, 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 आओ। आओ, आओ। का करते रे, रे, निया? निकल, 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 निकल। अरे, हट। अरे, हट, हट। हाँ, उधर से मार, उधर से मार, उधर से मार, मार। अरे, अरे, बीच लेत रहे। पटक दे। आ, यह घोड़ी बनाई है के कहाँ? अरे, सारे भिक्षा ले आए रे। अरे, भिक्षा ले आए रे, बचाओ रे, फुटैया। अरे, मार, मार, कहीं पर। अरे, बाबा जी, छोड़ा। छोड़ा बाबा जी के, तो है ना। अरे, राम, बचाओ रे। छोड़ दे बाबा जी के, अरे, बड़ी माई। रुक, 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 रुक। का कहत हऊ? अरे बाबा जी, छोड़बा के ऊपर एक नहीं ना, लेबा। ई कहाँ, ई सर, ई भागे मेरे प्लान बनाए सर। तू सब भगबू? हाँ? अरे अंदर भिक्षा ले गया रहे, देत रही, हम लेत रहे। हम जानत रही ये गोरी रानी, पकड़, पकड़, बंद, बंद। एकर हर अंडा काट दे। तुरंत लियो चाकू। अरे बचाओ, हमार तोहार का अरे का पता बचाई तो के? अरे राम, ले, ले, चाकू ले आ। सारे बद्धी कइ दे ले आ। एकरा गाल में चक्कू डाल दे। डाल दी। अरे बस कर बे। अरे सारे कितना जने हमरे सहारे जियत नहीं, बद्धी कइ देबे तई। अच्छा भाग, आए दिन अब कब हो यहाँ? अरे बाबा जी, चला तू अंदर जा। भाग दे, भाग। अरे भिक्षा ले गया रहे भिक्षा, अंदर। अब अरे अच्छा नहीं ना, भिक्षा। ले आ, काट रे, को गोड़ो काट दे। ले आ, काट के गोड़ो काट। अरे सारे, ले आ। अबे जरा उ ना आई, पकड़ अरे ले। सारे भिक्षा ना मिली, गाड़ो तोड़ डाल हमार। आ, जवन काटे दे, बताई देत हई। आया मत यहाँ जगह। अघोरी फगोरी बनान भैया। सारे कम जानत रहे, एकर नियत नहीं सही रहन। ई सार भाभी पटावे चक्कर में रहन। हाँ, चलिए ना, वो दो तीन पेड़ा खाई देई। हाँ, चल।